नैहरे में रहे, बढ़िया रहत है, बढ़िया बना बनावा, खाना पीना, चाय नाश्ता सब बढ़िया टाइम से मिला करत है। आराम से खटिया बैठ के खाए पिए रहा बढ़िया मजे से, न माजे के पड़े, न धोवे के पड़े, न कौनो टहल करे के पड़े, मजे ही मजा रहत है मइके मा, इहे जान लिया नैहरे मा। और बतावा, का करत अहा जुगुर छल्ला? कुछो ना ललका भौजी, बैठी है, चाय वाय पियत है, इहे आपन। आ भौजी बैठा तू, आ तू चाय वाय पी लिया। अरे नाही जुगुर छल्ला बहिनी, चाय वाय पिया तू, चाय वाय पिए के मौका हमें नाही ना बैठे का हियाँ। हम जात है टहल करे बहिनी। अरे ललका भौजी, भिनौखा भिनौखा कौन टहल करे जाती है तू? टकरा ओकरा लेके जाती है एरिया? अरे जुगुर छल्ला बहिनी, जाती है गोबर आने, गोबर। वहीं राम लुटावन काका खिया, उनके भैंसिया बाई ना, तो वहीं जात है गोबर आने। अब कहे लाओ तोरी था लीप ऊप दिया जाई, तू आ रहा है, घरा द्वारा तिनची चिक्कन होई जाए। बिहान कुछ बाय का हो ललका भौजी, घर द्वार एकदम लीपे जाती है? हाँ जुगुर छल्ला बहिनी, बिहान सुनैया है कथा, तो उहे आए, कहे लाओ तिनची लीपी डारी घर द्वारवा। अब बिहान जब कथवा सुने के रहे तो वैसे मौका न लागे, तो थोड़ी जहाँ कथा सुने के रहे हुआँ लीप लियो। अब आज पूरा घर द्वारवा लीप ली बढ़िया से, छुट्टी मिली जाए। अच्छा, अच्छा। हाँ जुगुर छल्ला बहिनी, आयु, आयु कथवा सुने आई। हाँ, हाँ ललका भौजी, काहे ना, काहे ना आउब भला। अब भौजी घर वर पलस्तर रहत है तो भले रहत है, लीपे पोते नाई परत है, लीपे पोते से छुट्टी मिली रहत है। हमरे हुआँ घरे बाटे, पूरा घर एकदम पलस्तर बा, अंगना से लइके दुआरे ले सब पूरा घर एकदम पलस्तर बढ़िया, रंगा पेंटा सब बहुत बढ़िया बा, और लीपे उपे के नाई परत है हियाँ की नाई। अरे तो जुगुर छल्ला बहिनी, तहार बढ़िया अमीरे घरे बियाह होई गा बाटे, बड़ मनई हुआ तोहरे सब, त घर वर पलस्तर करवाए ले हैं, यहाँ त का लीपे के रहे। अब बहिनी हमरे सबके जब इहे कच्चा मकान बाटे, कच्चा घर, त लीपे के पोते के परत है, आपन लीप पोत दिया जात त तिनची और नीक लागत है बहिनी। अब तहार बात ही अलग बाय, हमरे सबके बात अलग बाय। हाँ हो भौजी, उ तो बतिया हइये बाटे। अच्छा तो जुगुर छल्ला बहिनी, जाई हम ले आई गोबरा और जाई लीपी उपी, नहीं बड़ी देर हो जाए बहिनी। आ कहूँ गोबरा ले जाए घुरम फाई रही है तो गोबरा न मिले। हाँ, हाँ भौजी, जा, जा। बहुत हरामी बाई कलूटी। जानी बहिनी, देखत यहाँ कैसे बोलत रही ही। अमीरे घरे बियाह होइ गा बा, त मार एकदम घमंड मा चूरी भई है, मरी जाती है घमंड मा कलूटो। भुलाई गई, भुलाई गई कलूटो, जब कच्छा पहिर के भैंस चरावे जाती रही ही, ओका भुलाई गई कलूटो। अब्बे उहे मुँहे कहि दिया, त गाड़ी में झलका पड़ी जाए, फूल के घुघरी होइ जाई है तुरंत। अब भागा बहिनी, के जाए कथा भागवत सुने? ऐसे बढ़िया आराम से वरारी के पिक्चर देखा मोबाइली मा, कि हुआँ जाब कथा सुने। जब प्रसाद के टाइम होए, तब वहाँ जा प्रसाद वरसाद ले आउ, नहीं त कहे कि अउबे नाई किही, बलाए रहन है, अउबे नाई किही। अरे माई हो माई, ई का खजुआला, ई का खजुआला हमरे पीठिया में। अरे राम हो राम, बहुत जोर खजुआत बाटे। झिनकुआ, ए झिनकुआ, हियाँ आव, हियाँ आव, झिनकुआ, हियाँ आव। का बा बुआ, का बा? अरे देख, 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 देख का बा हमरे पीठिया में, बहुत जोर खजुआत बा। देख तो भैया, देख तो, देख तो का बा चढ़ा बाटे। कुछ नहीं ना बुआ, कुछ नहीं ना। अरे कलुटऊ, नीक से देखा पहिले अँखिया फैलाई के, आ का वैसे काटत बाटे कुछ? देखा, खटके रौट के रौत ना चढ़ा बाटे, बहुत जोर काटत बाटे, खजुआत बाए। अरे बुआ राम दे कहा थी, कुछ नहीं ना, कुछ देखाते नहीं ना, का बताई हम, कुछ तो नहीं ना। अरे राम हो राम, अरे राम हो राम, बहुत जोर खजुआत बा, बहुत जोर। अरे माई हो माई, एकदम रहाइस नाई ना। अरे राम हो राम। कुछ नहीं देखात बा बुआ राम दे, कुछ नहीं देखात बा। अरे कलुटवा, देख नीक से, देख कलुटवा, नीक से देखबा तबे तो देखाए। कुछ देखाते नहीं ना, कानी का हुआ देखी तो पिए। अच्छा, ऐसे खजुआ कर, खजुआ कर, ऐसे तो खजुआ कर, बहुत जोर खजुआत बाटे, एकदम हमरे रहाइस नाई ना, पीठे में ऐसे खजुआ कर बैठ के। अच्छा, वो खजुआ वैसे तो फिर हमें मोबाइल देबू, मोबाइल देबू, कार्टून देखे ताई? यह देखा, इनका कलुटऊ कोनो टहली कहा, त पहिले इनका मोबाइलिये चाही, तब वही लागे काम करिहें, नहीं त करिहें ना। इनका मोबाइल दिया, त ये काम करिहें तोहार। तो राय दिया, हम ना खजुआओ बजाओ बे। अच्छा, देबे, देबे, मोबाइल देबे, या कार्टून देखे के ताई देबे, लेकिन पहिले खजुआवा हमरे। खजुआवा खूब एकदम घसर घसर के खजुआवा, आ जा खुरपी उरपी ले आवा, खुरपिया से छोल दिया पिठिया। एकदम इहे जान लिया कि हमरे रहाइस नाई ना, इतना जोर खजुआत बा, का जानी का बा है, ये काटन वसी डालत बा पिठिया एकदम हमार। अच्छा, जाई बुआ खुरपिया ले आइए, तो फिर खजुआई रही लागे। अरे रुक कलुटवा, रुक, ते फुरे खुरपी लेके आवे जात है। रुक, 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 आव ऐसे खजुआओ, कलुटऊ नहीं के खुरपी लावे जात है। नहीं बुआ, नहीं, खुरपिया ले आई, खुरपिया से बढ़िया खजुआत बने, खुरपिया ले आई तो खजुआई। जा भगवान, ई कलुटवा तो और हमार दिमाग चाटे रहत है। हम ऐसे कहे, आई हैया काटा फुरे जात बा खुरपी लावे, बतावा, खुरपी लाए खजुआई हमार पिठिया, नकुल डराए पिठिया हमार। आ कलुटवा तो बता हम बताई थी। का भाई रे, तै अकेले बड़बड़ाई डारत है, के का चिल्लाती है? अरे अम्मा का बताई, इतना जोर हमार पिठिया खजुआती बा कि हम का बताई, जैसे लागत बा सुई चोकत हुए कोनो सुई। देखती हो अम्मा का बा, बहुत जोर खजुआत बाटे। मइल वइल जामी हुए, हुए खजुआत हुए, का इतना परेशान होती है? जाए के नहाए धोए लिया, अब्बे मिट जाए खजुली फजुली सब। अरे नाहीं अम्मा, मैल वैल ना हुए, बहुत जोर खजुआत बा एकदम। यही जान लिया कि रहाइश नाहीं ना रहाइश, यही मना कहत बा कि पिठिया उठिया जाए के घास डराई कहूँ। बहुत जोर खजुआत बा अम्मा, बहुत जोर खजुआत बाटे। देखते हो का हुआ है, खटकिरवा उटकिरवा तो नाहीं चढ़ा बा हमरे? खटकिरवा परे नाहीं ना हमरे खटिया मा, तोरे कहाँ से खटकिरवा चढ़ी जाए आए? अब ऐसे खजुआत हुए कुछ। अरे अम्मा, बहुत जोर खजुआत बा, राम दे अम्मा, बहुत जोर खजुआत बाटे, बहुत जोर खजुआत बा अम्मा, एकदम रहाइश नाहीं ना, रहाइश नाहीं ना। का रे जुगुर छल्ली, कहूँ तोरे खजुली त नाहीं होई गई? खजुली? त और का, जब तोहरे लगातार खजुआत बाटे, कहत या हमरे रहाइशी नाहीं ना, आ खजुली हुआ करे, जब खटकिरवा ना हुए, तो उहे खजुली हुए और का? अरे नहीं अम्मा, खजुली उजुली नाहीं भवा हमरे। खजुलिया आए, खजुलिया आए, खजुलिया ऐसे खजुआबे करत है, एकदम रहाइश नाहीं रहत है, चारी वरिया खजुआई लागत है, अगर खजुआई शुरू हुआ है तो उहे खजुलिया आए तोरे होई गे बाटे। अरे नहीं अम्मा, नहीं, खजुली उजुली ना हुए हमरे। खजुली होइ जाए तो का हुए? असुमरा हमार बिदैया हुए, पठौनिया हुए हमार। हमरे खजुली होइ जाए तो का हुए? जब ससुरारिया में सब कहिए, "या देखा, खजुली लइके आई गई, खजुली भई बायन के, खजुलाहा हुए हैं।" नहीं अम्मा, नहीं, खजुली ना हुए हमरे, खजुली ना हुए। जा अम्मा, हमरे खजुली के मारे एकदम रहाइश नाहीं ना, खजुआत खजुआत हमार हालत खराब होइ गई। और तू हंसत या, तोरे हंसी लागत बाटे। अरे तू ऐसे बतिये करतिया बहिनी, त का करी, हंसी हमरे लगती न बाटे। खजुलाहो जवन कहतिया। अरे अम्मा, बहुत जोर खजुआत बा, खजुआ देतू अम्मा, पिठिया माए खजुआ देतू अम्मा, बहुत जोर खजुआत बा, एकदम हमरे रहाइश नाहीं ना अम्मा, खजुआ देतू थोड़ी के। कहाँ खजुआत बा, बताओ, बताओ, यही खजुआत बा, यही? अम्मा, हाँ, थोड़ी नीचा, थोड़ी नीचा, हाँ, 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 थोड़ी बगलिया, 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 हाँ, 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 अम्मा, हाँ, यही, यही, बहुत जोर खजुआत बा, खजुआ जो अम्मा, खजुआ, खजुआ, खूब जोर खजुआ, एकदम ना खोल दे, ना खोल दे, अरे राम हो राम, बहुत जोर खजुआत बा अम्मा, खजुआ, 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 हाँ, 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 वही, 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 वही। कुछु देखात त नाहीं ना, आ दाना वाना नहीं परा बाटे, आ खजुलिया त नाहीं भई बाय रे, आ कहाँ से इतना खजुआत बाई तही का हम नाहीं जानी पावती है। हम तो जानी खजुली भई बाय, लेकिन खजुली उजुली त नाहीं भई बाटे। का बाय खजुआत बाय तोरे? का जानी का अम्मा, लेकिन बहुत जोर खजुआत बाटे, एकदम हम जान लिया परेशान होइ गए हूँ। का जानी का हुआ, जराई जाए, कुछ देखात तो नाहीं ना। अरे खजुआ अम्मा, खजुआ, खजौती काहे ना है? खजुआवत तो है, और कैसे खजुआई? और जोर से खजुआ अम्मा, और जोर से खजुआ, एकदम नकुली जाए, नकुल जाए, ऐसे मेरे खजुआ, बहुत जोर खजुआत बा, एकदम हमरा रहाइश नाहीं ना, खूब जोर से खजुआवा चाहे नकुलिन जाए। अरे बहिनी, खजुआवत तो है, और कितना जोर खजुआई, पिठिए नकुली का? हाँ अम्मा, नकुलिया, नकुलिया, लेकिन खजुआवा, बहुत जोर खजुआत बा, एकदम रहाइश नाहीं ना, खजुआए रहा अम्मा, खजुआए रहा। जा भगवान, का जानी का होई गबा एकर, एकदम खजुली मची बाटे, न दाना परा बाय, न कुछु, न कुछु। खनवा लाई बहिनी, खनवा बन गया बाटे, ले आई। अब भक्ति भौजी जी वैसे ना आए ना, नहीं इनका खाना खाना पड़ी बाटे। अरे का भा जुगुर छल्ला बहिनी, का भा? तबीयत ठीक नहीं ना का? बुखार उखार बाटे, दवाई ले आई। अरे नहीं भौजी, बुखार उखार नाहीं ना, का जानी का बाय, हैया काटा इतना जोर हमरे काटत बाटे, एकदम खजुआत खजुआत एकदम हमरे रहाइश नाहीं ना, बहुत जोर खजुआत बाय, बहुत जोर खजुआत बाय, एकदम यही जान लिया कि पिठिया उठिया खजुआत खजुआत लाल होइ गए बाय भौजी, का जानी का बाय, बहुत जोर खजुआत बाय। दाना वाना परा हुए बहिनी, उहे खजुआत हुए। आ चला दवाई ले आई। चला वही कोढ़िया अस्पताल से देखाई के बढ़िया दवाई ले आई, ठिकाई जाए 2 रोज में। का परेशान हुआ तिया जुगुर छल्ला बहिनी, परेशान ना हुआ तू। आखिर तुहिन हमार एक ठी एकलौती नंद हुआ, तुहका हम इतना परेशानी ना दे सकी। चला ही लागे, चला, चला हमरे साथे चला, दवाई लेके आई। हे दखिनाही, जबान संभाल के बात करे। हमारे बिटिया का कोढ़िया आई गई बाटे, वका कोढ़िया अस्पताल लेके जाती है, हैं? आज के बाद इस कहे ना, तुम्हारे ता मुँह टूट जाए हैं। वका कोढ़िया अस्पताल लेके जाती है, जानो कोढ़िया के बा हमार बिटिया बा। अरे नाही अम्मा नाही, गलती होई गई। हम तो वैसे कहत रहे कि चली दवाइया ले आई, आखिर का होई गवा? आ तोरे सब गलत मान लिहा, हमारी सब मतलब नाहीं रहा अम्मा। आ का भा जुगुर छल्ला बहिनी, काहे खजुआत बा ये तरह? आ का जाने का भा भौजी, एकदम हमहीं नाहीं समझ पावत है का भा, एकदम यही जान लिया कि हम परेशान होइ गए भिनौखा से खजुआत खजुआवत। का जाने का होई गवा, हमरे दहिया भरे में खजुआत बाटे। का जाने कोनो भतार काटी भूत ऊत कइके तो ना हमरे बिटिया को खवाए दीस। हाँ बहिनी, जब से हमरे बिटिया के बड़े घरे बियाह भा बाटे, तब से गौवा जतनी मेहरारू रहिन कुल के आँख फूटा करत है। एकदम यही जान लिया कि कौनो के रहाइश नाहीं ना, देख के बरबई करत ही हमरे बिटियावा का। भक्ति अम्मा, तुहू जस बकत ही करत ही, भूत पिचास नाहीं हुआ था, ई सब मन का ही डर हुआ था, मन का ही डर। भूत ऊत में विश्वास नाहीं करे के चाही। आ कुछ भा हुए तब खजुआत बाटे। दखिनाही ते बहुत ज्यादा बोला थी, आपन मुँह ते बंद के रहो। तू ज्यादा पढ़ी लिखी है, तोहरे ज्यादा दिमाग चलत है। अबे सब कई बात घोड़क पाद, चुप रहे तो नाहीं मारे ता मुँह टूट जाए। हाँ दखिनाहा, ई बुढ़ंची बहुत दुष्टी बा, एकदम महै नखरही बा, डरामेबाज। ये भूत पिचास ये मन का बहुत विश्वास बाटे, चाहे केहू झूठे कह दिए बस मान लेइहे बा बुढ़ंचा। अच्छा ई बताओ बहिनी, काल्हि ते संझा कहाँ कहाँ गए रहे है? बताओ कहाँ कहाँ गए रहे, तो ही लागे हम जाई रमई काका के पुछाई काई कवन चक्कर बाय। कहाँ गए रहे हो अम्मा? कहूँ तो नाहीं गए रहे, हम तो दिना भर वलरी रहे हैं वही कमरवा मा, पिक्चर देखत रहे वली के, और वह संझा जुनिया गए रहे हैं वही कंडौरवा मा। का बताई अम्मा, हमरे बहुत जोर आलू खाए के मन कहत रहा है, तो हम कहे लाओ जाई कंडी वंडी ले आई, तिनची आग वाग जलाई के अलुइया भूज ली, तो वही लागे खाई। भूजी आलू खाए के हमार बड़ा जोर मन कहत रहा अम्मा, तो वही लागे गए रहे हम। का करी? इनको दे जनक पुतवा कहे कि भूज दे, तो कहा दे, "नाही, नाही, हम आलू वालू ना भूजब, हम जात हई कोचिंग पढ़े, कोचिंग।" तब का करी, गयो हम अपने लइके आयो कंडौरा मा से कंडी, आगी वागी बारो, तब फिर वही लागे आलू आलू भूजन तो खायो। वही कंडौरा हम गए रहे और कहूँ नहीं गए रहे हम अम्मा। कंडौरा हम गए रहे बहिनी जुगुर छल्ला, वही लकड़िया वाले घरा मा। हाँ भौजी, गए रहे संझा जुनिया कंडी लावे। का बारे घुघुट्टा ही काहे हंसत है, हैं? अरे अम्मा, वही हम समझियो काहे खजुआत बाटे। काहे खजुआत बा भौजी, काहे खजुआत बा, बतावा? अरे जुगुर छल्ला बहिनी, वही कंडौरा में अपने कुकुरिया वही में रहत है, जवन बच्चवा देहे बा चार ठो। अब ओकरे महन्ना कुटकिन कुटकी परी बाटे। एकदम इहे जान लिया कि कुटकिन कुटकी भरी यहाँ कंडौरा में। आ तू वही कंडौरा में गए रहू कंडी आने, और वल्ले वही कुटकिए होइहैं, आए होइहैं तो चिपिक के वल्ले काटत यहाँ। कुटकी? हाँ जुगुर छल्ला बहिनी, कुटकिन हुए वल्ले, वह कुटकियन हुए, वह काटत यहाँ तोरे, वह खजुआत बाटे। एकदम महीन महीन हुआ थी, देखाती ना है वह। अब वह कुटकिए हुए तोरे परी गए हैं। अरे मोरी मैया हो, अब का हुए अम्मा, अब का हुए? हमरा तो कुटकी परी गए अम्मा, अब का हुए? अरे राम हो। का बताई जुगुर छल्ला बहिनी, तू हमसे पूछबो नाई कि हुआ कवा खर की भौजी हम जात है कंडौरवा मा, नाई त हम बताए होई कि कंडौरवा में जायु ना, वहाँ कुटकी बाई ढेर के। का जानी कब तू गई, हम देखबो नहीं कि हम। अरे माई हो माई, अब का हुए? हमरे तो कुटकी पड़ गए, कुटकी, अब का हुए? अरे राम हो। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो बस यहीं तक। वीडियो आप सबको अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कीजिए और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए। और हाँ दोस्तों, चैनल पर अगर आप सब नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ ही साथ बेल आइकन को भी प्रेस करें, जिससे कि हमारे न्यू वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहले से पहले पहुंचे और आप सब ऐसे ही कंटिन्यू मस्त मटका कार्टून कॉमेडी वीडियो देखते रहें और एंजॉय करते रहें। हाँ तो दोस्तों, अब मिलते हैं अगले दिन अगले वीडियो में। तब तक के लिए आप सबको बाय बाय। और हाँ दोस्तों, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।